बसो सोनुआ। आइए। हाँ, आइए, कहा थे, कैसे मूड़े हाथ धरे रोवत है? बोला जी, जब जीव जरत रहा तो नीक नहीं लागे। का भा? का भा, का गिलास खरीद ले हैं यार? अरे गिलास खरीदे हैं तो चाहियो तो कटरी मारनी आवत है, पीबे न का? अरे तो यार, तीन चार गिलास बहुत छच्छा गिलास यार, कौने कामे का आवत है? ना बकचोदा है का तू? अरे गिलास खरीदे हैं, जो ना का, का दिन चाचा जी मालक रिश्तेदार आइ हुआ, ये चार चार कहबे ही बैठ के बुकुर बुकुर करबे उधर। मतलब तू हूँ यार, चूतिए यहाँ का है यार? नहीं, हम बहुत अरे, बड़ा दुई गिलास रहत, रिश्तेदार आवत तो हमका देतीन, रिश्तेदार के देतीन। हाँ। फिर कोई अपना पे 20 टिका पूरे गाँव में पियावे क्या है, का यार? पूरे गाँव में ना पियावे क्या है? का के का करे क्या? का, जब रिश्तेदार आ गई हैं, गाँव में कौनो अपने घरे प्रोग्राम करबे, तो गाँव वाले नहीं हैं? अरे तो यार, घरे प्रोग्राम करे, दुनिया फाइबर के दोना देत है, गिलास देत है, का हमका जरूरी है स्टील गिलास में सुलगाई पैसवा? अरे तो आई गया है तो गंधाए नहीं। हमका तो गंधात है, पैसा लागत है। अरे पैसा लागत बने ले ना, सामान जो ना है। सामान तो बनौती नहीं है, पूछ ले इनसे, सामान बनवत नहीं है तो। अब का सामान बनवत यहाँ बढ़िया जो है, आदमी नौ नौ सामान खरीदे हैं। हे भाई, ये कहा है कि एक गिलास में काम हो जाए। एक गिलास में का, एक गिलास में कैसे काम हो जाए? कैसे हो जाए एक गिलास में काम? इनका विचार रहन 50 रुपये के खिलाइए बस, 50, 50, 15। एकदम मक्खी चूसे हो गया है तू, जो ना पैसवा दे के देखबे। अगर ऐसे लुटावत होई तो ये सब ऐसे दिखाते? अरे, दिखाता है? जौन चीज करे आओ दिखात है। का दिखात है? इनके बिना ऐसे सुलगौते रही हम। मरद के दाएं मुट्ठी बांध के जाबे, ऐसे खोल के, उ जाए ना साथे। अगर ऐसे हमरो बाप मुट्ठी बांध खोल के का होते तो आज जौन बोवत जोतत ही, कैसे होते? अरे बोवत जोतत है, ठीक है, जो है, अच्छी बात है। इनका यार हमेशा की है आदत यार, जब कोनो चीज बिचाए है, ओके सारे नहीं बिचाए, तो नहीं देख चली जाए। ये तो बकलोले है यार, तू यार। अब 4 दिन बाद कटनी तो आ गया है। अरे कटनी आ गया है, जो ना का कहते सामान तो बन गवा। सामान बन गवा, बिहान गिनऊ परे जे काटे हैं, कहाँ से होए? अरे ओकर धरे के है। इनका यार सही हम एकदम समझाइए, तू का करे खरीद लू एकर? चला कटनिया आए तो ये गिलासवा दे देब ना, पैसवा दे पाओ तो। गिलासवा से मान जइहैं। कि जान मानिन जाए, नया देखाएं। अरे और का, तब के जमाना दूसर रहा ना, अब के जमाना दूसर है। तोहरे गिलासवा से ना हमका रुपीवा से मतलब है। रुपया बाद में दई थी। बाद दिन तो जाए पैसवा हो। अरे 2-4 दिन बाद देहा, जब तोहर पास हो जाए तब देहा। अरे नीक नीक गिलास आ देखे लई ली है, बरबर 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 घरे के मनई के है। बरबराए न का करे, बताओ, बरबराए न का करे? पैसा मनई सिरजे के चाही, आज के पैसा के समय जानता है कैसे होत है। अरे यार, कमा सारा पैसा हाथ कमाई लिया। हाँ, तो पहले का ना बताया भाई, नहाई खड़ाई के आवत है सबने से। ओकरा बटोर के दे दे, पैसवा हमका दे देते। मैं नहीं दे। अरे यार, तू बात ना, तू दूसरा बात लग चला जा, तो समस्या है या नहीं? ये कह एकदम बकलोला है तू। हम बकलोल है, घर लुटा दी, हम ठीक रहबे। मसा काटत हम मोर टीन कबो ना ली। ए, खुनवे काटत हम बिहान फिर बाढ़े।